अरे बचाओ, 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 हमें बचाओ। अरे देख हमरे भागत है, क्यों खदियरे है पिछवा। अरे हमार जीजी के पिछवा मुड़ के देखे जाए, भागी के पिछवा मुड़ के देखे जीजी। खर्राटा मारत हो कि मोटरसाइकिल चलावत हो दादा? वैसे नहीं नींद आवत, मच्छर कुच्छर काटत है, तनी बा नींद आवत है, तब ये सब धई के हाँके रहत ही सलेंसर निकाल के। अरे बड़के, ए बड़के, मझली रे, छोटके, हाय रे बाप, देखब तीनों कैसन कुंभकर्ण का नींद लिहा बाटी। बाप रे बाप, पूरा गाँव महिया भेड़िया उधरान है। दौड़ दौड़ के हम आई तो देखी तो लड़कन कहिया, लेकिन इन्हन तीनों का तनिको फिक्र नाई है कि भेड़िया आई है लड़कन के उठाई ले गए। देखो कैसन सोवत बाटी, निडर दे। ओ हाल, एक तो इतना गर्मी नाई सोवे दियत है, दूसर मच्छर काटत है, और तीसर रतिया में पांच दफा ये बूढ़ा आवत है, देखै हमरे पाँव कहिया। है नहीं कर दकाई कहाँ भेड़िया भेड़वा उधरान है, इन्हीं क उधरान है, बाकी हमरे सबका तो नाई उधरान है कहूँ। का हुआ अम्मा, रतिया में तीन चार दफा तो आए भयू तू, हाँ नहीं कहे, ना इतना परेशान करो, कहाँ तुम्हें भेड़िया उधरान है, क्या कह दिस भेड़िया उधरान है, उधरान होते तो उते ना। अरे बच्चा, गौवा भरे में हल्ला भा है। और थाना से तो दो तीन पुलिस आए रहे, गौवा भरे में बताए के गइन बाटे। ठीक है, तब अब झूठ के थोड़ी ना बोले हैं। अच्छा जाओ यहाँ से, जाओ सो अपन, सब होशियारे बसा है। अरे जैसे तू है तैसे गौवा वाले है। देखो बउरहिया मानत नहीं है, हमारे जीव इतना डराता है कि का बताई। अरे हे जिज्जी हे, अरे जिज्जी पानी बरसै लाग। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, छता पहिया हम गोहूँ फैलाए बाटी, बटोरबो नाई करे रहन। हाय रे दादा, कुल भीग जाई, सत्यानाश होई जाई। हे मझली, अरे मझली रे, उठ जल्दी जल्दी बटुरवा ले चल के। अरे चलो जिज्जी, चलो दादा चलो। ए बड़की जिज्जी, आओ चाह पी लियो, रोटियां खाई लियो। लाओ चाय वाय दे दे छोटका, पी ले, चली कुछ काम बूत करी। देखत है बूढ़ा रतिया भर सोवे नाई देती है। हाय भेड़िया, हाय भेड़िया, हाय भेड़िया, जीव कचुआए, जबकि कहित बाटे भेड़िया सेड़िया अपने यार नाई है वही। अरे तब माने तब तो, देखत है जैसा लागत है उनके मुड़वा सवार है, पता नहीं कान कहाँ से जिज्जी उनके सनक सवार होई गए कि हमारे ही परेशान करे हैं। हे जिज्जी काव कही, रोटिया पोआ में तनी देर होई गए, दो तीन रोटी पोए बाटी, थोड़े सब्जी बनाए न, चाय बनाए के उतारे है। एक्को बूंद लकड़ी नाई रहा हमार जिज्जी, कौनो विधा बनायन है। जाओ भौजी, तो तुम्हें बतावे के नाई चाही कहिया। हमरे सब गए हैं वैसे दो तीन बोझ लकड़ी काट ले जंगलवा में से। बच्ची साँझ हुआ था रहा, आ जिज्जी बजरिया से तनी लेट में ही आई, तब नाई कहन कि चले जाओ जिज्जी लकड़ी कहिया। अरे हमार बहिनी, इतना झुरान लकड़ी, इतना झुरान लकड़ी कि चला जाओ ना तो बिना टेंगारी कहिया दो तीन बोझ लकड़ी तूरी लियो और तूरी के लेके चलाओ। अच्छा लाओ दो तीन रोटी दियो खाई पी और जाई थे जंगल से लकड़ी ले आई तो बाटे फैलहार हो जाए खाए के पानी बनावे के लिए। बहुत मस्त चाय बना है। अच्छा भाई, मस्त चहवा है, ई पियत हो, लेकिन चलो जंगलवा से लकड़िया तूरी लावा जाए, नहीं तो मस्त खनवा नहीं मिली। अरे भौजी, वो तो हइया है कि पेट में पड़ा चारा तो नाचे लाग बेचारा। अच्छा छोटका, हमरे पास जाइत बाटे, दो तीन बोझ लकड़ी ले आवा जाई, काहे से पानी बूड़ा आवा जावा करत है तो कोनो भरोसा नहीं है। ठीक, तो लकड़ी पथरी रही तो कम से कम ही तो रही कि हाँ खाए के पानी बन जाई। ठीक है जीजी, जाओ। देखत हो जीजी, कितना बढ़िया जंगल है। अरे दादा, मार झुरान झुरान लकड़ी, मना कहाँ तक कुल लादे जाई, एक डल्लफ लकड़ी होई। और बूढ़ा, हे या भेड़िया या, हम भेड़िया या, उनके तो हम भेड़िया भेड़िया सुनत सुनत कचाई गए हैं। सही कहे ललकी, आ चली होतनी हो झुकटवा जहाँ बाटा वहाँ चली तूरा जाए। चलो हमारे जिज्जी तूरा जाए रे, दिनम का, हमें तो रतियम नहीं डर लागत भेड़िया सेड़िया के। कहे के नहीं चाही ना जिज्जी, गांव के जितना पुरखा पुरनिया है, ये सब अफवाह उड़ावन बहुते आगे है। कौनो बात होई जाई गांव में, जनिहैं। होई नाहीं चाही, होइबो नाहीं करा रही तब वही सब जनिहैं। सही बात कहू बड़की भौजी, जेतना पुरनिया है ये सब जरूर बतइहैं कि हमसे भूतवा बीड़ी मांगत रहा, लेकिन आजकल के जेतना लड़के हैं केहू से केहू बीड़ी नाहीं मांगत कि हाँ केहू से आए के कोनो भूत प्रेत बीड़ी मांगे। अरे बक, पहले मनई बीड़ी पियत रहे तो बीड़ी मांगत रहे भूतवा, अब के मनई चाय पियत रहे तो चाय कैसे मांग पइहैं? अच्छा आओ चली हो हरियन चली। ये मैया, कितना घना जंगल है। देखो, सबेर होइ गया एकदम, ठीक है, लेकिन तबो पूरे जंगलवा में अन्हियार अन्हियार देखात है। देखत है जिज्जी, कब्बे से नाई चला जात है, लेकिन अबहीं वराबे नाई करत है। अरे हमार जिज्जी, ई कौन जानवर बोलत है? अरे बक तोरी के, कौनो मनई हुए, चन्ना पानी का हुए, पेट वेट पिरात होई, डकरत वकरत है। अरे जिज्जी, झरिया मुँह कुछ खुरखुरावत है का? लागत है बूढ़ा वाला सक्कवा तोकरे पकड़ लीस है। जैसे वह भेड़िया भेड़िया चिल्लाती हैं हरदम, रतिया में पांच दफा देख के जाती हैं, जगाई जाती हैं, सोवे नाई देती हैं, तैसे तोकरे उ सक्कवा पकड़ लीस है। नाहीं हमार जिज्जी, डर लागत है हमरे बहुत भयानक। चाहे डर लागे चाहे शेर लागे, बिना लकड़िया तूरे अगर गयू ना तो बूढ़ा हड्डिया तूर दिहैं। चलो जिज्जी, तो आओ झरिया में चला जाए, यहाँ तवक्कल झुरान है नाहीं। हे जिज्जी, अब तो हमें कंफर्म होइ गया कि भेड़िए हुए। भौजी नहीं काए, हमें तो लागत है कि केहू बैठ के ही झरिया हमरे सबका डरवावत है कि लकड़िया तूर के ले ना जा पावे। लेकिन एक बात ही जान लियो, चला उधरिया चला जाए, जे हमरे पाँव के डरवावत होई ना, तेही चलो पकड़ के तूर दिया जाए, ऐंठी में मोर दिया जाए। चलो जिज्जी, हम तो बाबू पीछे पीछे बाटी, मौका लागी सरपट्टा निकर दिया। ए मोरी मैया, एकदम अन्हियार गुड़ुप है। अरे दादा, यहाँ आए पहुँच गवा गए। लागत है जिज्जी, आज पूरा जंगलवा छान मरवाए देबू। अरे जिज्जी, ओए भेड़ियावा हुआ है। अरे बक, ई बड़का कुकुरा हुआ है। ले आ, आ, तू, ले, ले। अरे मोरी मैया, भागो, भागो, भेड़ियावा हुआ है। अरे चल दे भतारा काटिन, जल्दी जल्दी चल। अरे मोरी माई रे दादा, अरे बाप रे बपई हो, अरे चल रे भतारा काटिन। अरे दौड़ो रे भतारा काटिन, भागो, भागो, जल्दी जल्दी भागो। अरे मोरी मैया, हम उतना दौड़ी नाहीं पाइत है। मरवाए ढारे जिज्जी, मरवाए ढारे और कुछ नहीं। इन्हन भतारा काटिन हल्लुक देहे कि फुर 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 भागत ही। लागत हमें तेज ताकत लगावे परी। अरे हे जिज्जी, हे, हे जिज्जी। अरे बहिनी, हमें भागे जो, जे जिंदगी रही तो मिला जाई। हे जिज्जी ना हो जिज्जी। गोड़ लागो! गोड़ लागो! अरे और जोरे चिल्लाओ बच्ची, और जोरे, और जोरे चिल्लाओ। और दौड़ो गन गन गन। और खूब तेज तेज चिल्लाओ ताकि केहू बचावे वाला मिल जाए। अरे भौजी, चिल्लाहू के लिए मैं अकेले चिल्लाई, सबे मिलके चिल्लाओ ना। अरे जिज्जी, हमहू के लिया चलो दादा। अरे मोरी मैया रे, अब न आइब कहियो जंगले पंगले रे दादा। अरे हमार बहिनी, अरे दादा, हमें नाहीं पता रहा बपई, हम तो जानत रहन पुरान पुरान जंगले में सब रहिहैं, हमें कौन पता हमरहू पे के जंगलवा में दहिजरा क पूते आइ गए रे बपई। अरे दादा हो, अरे गोड़ लागो, गोड़ लागो। अरे हमरे पाँव के मारे ढारत है। अरे भेड़िया है। अरे गोड़ लागो। अरे दौड़ो, दौड़ो बच्ची दौड़ो। अरे दादा भागो। अरे हमार जिज्जी, पुरनके जंगलवा में रहे पावे तब तब ना, पुरनके जंगलवा में मैया दहिजरा क पूते मनावे पहुँच गए, वहूँ रहे के लिए। अरे हमारे जिज्जी, आज हम खाई लिए। आज हम खाई लिए भेड़िया। अरे बचाओ, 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 हमें बचाओ। अरे देख हमरे भागत है, क्यों खदिया रे वह पिछवा। अरे हमार जिज्जी, के पिछवा मुड़ के देखे जाए, भागी के पिछवा मुड़ के देखी जिज्जी। अरे बाप रे दादा, आई दहिजरा पुतवा हमरे पे कमा ढारी आज दौड़ाए दौड़ाए। अरे मोरी मैया, अरे दादा, हम तो जानी बुढ़िया हमार झूठे कहा दिया है, हमें नाहीं पता रहा कि हमरहू गउँवा में आई जइहैं राम। हम तो जानत रहन कि का होत है, जंगले संगले में रहत है, ये कुल नाहीं है, लेकिन दहिजरा का पुतवा यहूँ आई गए रे बपई। अरे हमार जिज्जी, गुस्सान बहुत जोर है, बहुत जोर गुस्सा, एक दौड़ाए पकड़ पाई हमार जिज्जी, तो यह मैं नोच नोच खाई कि अब का बताई। लेकिन जिज्जी, अब जंगले फंगले आवा नाहीं जाई कबो लकड़ी पथरी खातिर, आग लागे जाए। घर हमरे सबके लिए है, जंगल जानवरन के लिए है। अरे हमार जिज्जी। अरे जिज्जी, लाई पेड़वा चढ़ के बैठ जावा जाए, नाहीं मार डारी हमरे सबका। अरे भौजी, हमहू के खींचा ऊपर आ। अरे हमहू खींच चढ़ाओ रे, कैसा हो? अरे जिज्जी, अब तुहें कवने में टुचती खींच पावा जाए, तुहें खींचत तो अपने हमरे चली जावा जाई। यही से कही थे कि जिज्जी थोड़े कम खाओ, थोड़े कम खाओ, लेकिन नाहीं मानत तू, धसाए धसाए खाती हूँ। अरे भौजी, लागत है आज तहार मोटापा ना हो, बिगौए कम करी। अरे मोरी मैया, अरे दादा, अरे हमार बहिनी, कैसो बिदा हमहू चढ़ी गएन, नहीं तो हमें डर रहा कि हमें खाई ली, आज तो हम बचब नाई। लेकिन बाबू, ऐसे अगर चार दिन बिगौआ हमें दौड़ाई दिए ना, तो वैसे हम अधियाए नहीं, तिसरियाई जाबे। हाँ, सब कहत हिन, "मॉर्निंग वॉक करो, मॉर्निंग वॉक करो", दुबराई जाबू। हम दुबराउब उबराउब ना, ऐसे दुई दिन बिगौआ और दौड़ाई दे, बस देखो हम दुबराई के एकदम खोइया हुई जाब। अरे हमार जिज्जी, जो कहूँ पकड़ लई गए। लेकिन एक बात ही नहीं समझ में आवत है जिज्जी, तुम्हें तो देखे भूत प्रेत डरात रहे, आज तू एक ठो बिगवा से डराई गए। वाह रे दादा। अरे हमार बहिनी, ना गति पूछो, ना गति पूछो हमार बहिनी, ना गति पूछो। अरे दादा, दौड़त दौड़त, दौड़त दौड़त, दौड़त दौड़त हालत खराब हुई गई। अरे हो देखो भौजी, हो देखो, आई गए बिगौआ, हो देखो। अरे हमार जिज्जी आई गए, आई गए हमार जिज्जी। कैसे बचा जाए? अरे चुप रे भतरा काटी। अरे जिज्जी, जो कहूँ जान गए कि ऊपर है इनु तू उधारियन ताकत है, तो एक कई छलांग में हमार जिज्जी हमार करेजवा काढ़ के खाई ली। अरे चुप रहो रे, चुप रहो रे भतरा काटी। बड़की भौजी घरे कैसे चला जाई? इधर घरे पुतवा तो जाही के नाम नाहीं लेते रे दादा। अब बच्ची का बताई, खाली मजबूती के साथ पेड़ पे चढ़ के बैठी रहो। हाँ, नाहीं तो जब पाई गए ना तो राम देख ठो चुरखुसना नाहीं छोड़ी देहिया में हकर। जिज्जी कहत रहे ना चलो जंगले संगले, ना चलो, ना चलो, लेकिन तू ही बहुत ढीठ रही हो। अम्मा केतना बोलत रही, लड़का बच्चा लइके एतना फुर्सत से ना सोवो। अरे तो अम्मा बतिया क्यों मानत रहे हो? अरे दादा, हमें विश्वास नहीं परत रहा। हम जानी अम्मा हुआ पुराने जमाने का, अफवाह हुआ सुनी हुई है तब फिर कहत हैं। अरे दादा, गिरन, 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 अरे मोरी मैया गिरन। अरे जिज्जी, बिगौआ खाइस, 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 खाइस। अरे दादा, खाइस। अरे मैया, अब तो मर गए लागत है। अरे दादा, बूढ़ा से कह दे, हमार रोटी भात कह दे। आहे, ई बिगौआ कहाँ चला गए? उरी मुरी माई, कहाँ भाग के गवाई? अरे हमार जिज्जी, बिगौआ तू डर के मारा भगा हुआ इस तरह से कि ऐसा न हुआ मोटी बाटी तू चार दफा हमरे ऊपर गिर पड़े। अरे मोरी माई, तो चमत्कार होई गए। बिगौआ हम एक देख के गन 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 भाग गए। अब उतरी आए मछली। अरे हमार जिज्जी, भाई हम नाई उतरब कुछ देर। तू देख के भाग गए, लेकिन हमें देख के चला आई। माई हमार, अन्हे देख के चला आई। उतर। अरे जिज्जी, एक तो हमार मासो मीठ मीठ हुई, दूसर सुनर हुई हम। जान लियो, हमारा ये जिंदगी का बांधा हमार सुंदरता है। अरे भौजी, डर तो हमरहू लागत है। बच्ची जाओ, तू उतर जाओ, यही मारे हम कहूँ आए जाए नाहीं पाई थे। अब जब आए गए बिगवा सिगवा महाराज ना, तो उन्हें जवन कुटाई कूटब, जवन कुटाई कूटब, जवन कुटाई कूटब कि उन्हीं का जनिहैं। हमार जिज्जी, इतना आतंक कायम कइ दियो ना कि बिगवा सिगवा तहार नाव सुनते ही भरे में भाग लिए। तो भैया बहिनी बाबू लोग देखो, जंगले में अगर मनई जाए लागे तो फिर जानवर कहाँ रहिहैं? तो यही नाते कहित बाटे कि जंगले में केवल जानवरन के छोड़ दियो, जंगल जानवरन के लिए रहे और मनई लोग अपने अपने घरे रहो, ठीक है? जब तक ये आन्ही आफत चलत बाटे तब तक भाई अपने लड़कन बच्चन का सुरक्षा आप स्वयं करो। यही के साथ ही आप सबसे विदा लेत है। हमार वीडियो कैसन लाग कमेंट कइके आप सब जरूर बतावा जाई। जे चैनल पर नया हो तो चैनल सब्सक्राइब कर लियो, वीडियो को लाइक कर दियो। और हे अब तऊ उतरिया और ये ललकी। आई जा हमार जिज्जी उतरी का आई, पेड़वा पे इतना बढ़िया बयार लागत है कि मन कहत है दुई नींद मार लियाई। आ हम तो कहित बाटे जिज्जी तुहू वही पेड़वा चढ़ा उतरा करो ताकि तुम्हें मोटाई के दवाई न खाए के पड़े, दुबराई जाओ वैसे। अरे चुप रे, चुप, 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 भतरा काटी, चुप। सबके सामने कहबे कि मोटाई के दवाई खाई थे, हम सबसे झगड़ा करी थे कि हम मोटाने नहीं, ठीक ठाक है। हाँ, तो हइये हो जीजी, स्मार्ट तू तो हइये हो, ब्यूटीफुल। असो हमरे खेते मइहाँ बहुत जोन्हरी भवा है। सोचित बाटे एक बोरा भर ली, लइ जाई अम्मा खिया दइ दी। काहे कि भैया भतीजा बाटे हमार, भौजी ओजी ही, हमरे बहिनी अम्मा खिया ई का बताई, बानर वानर से कौनो चीज हुवत नाई है। त ई बलिया दुई नियर है, कौनो मा दनवा परा है, कौनो मा परे नाई है। जाइत बाटे लिहा जाइत है। अरे मोटकी, ई का करत हिस रे? हाँ? जाइत है बोरा मइहाँ भरई जोन्हरिया, सचवा देखत रहन परा है कि नाई परा है दनवा। कनौ नहीं कई, ई बोरा भर के का करबो? बोरा भर के नैहरे लइ जाबे और का करबे? हुआँ हमार अम्मा ही, भौजी ओजी ही, सब जनी चबइहैं, आ तोहें ससुरारी चले खाए। अबे घंटा हम ससुरारी जाइत बाटे। आय, हमार माई बहिन और हमार भाई, हमार भतीजा लोगे, आय, ना खाए पावे और ये नैहरे लइ ले जात ही का देखती। देखो जी, खिचड़ी भा, सकट भा और कौनो त्योहार भवा, तब अम्मा हमार तो बोरा भर भर भेजत ही, तब नाई। अगर बिटिया खिया से नहीं थोड़े बहुत सामान चला जाए खाए पिए वाला, तो का घट जाए अपने? हे मोटकनो हे, हुआँ तोहरे माई बहिनी के और जौन तोहार अम्मा दियत बाटी, पद बनत है, उनके हक होत है कि बिटिया के यहाँ त्योहारी पठावें, लेकिन हियाँ से नाई तनको हक बनत है कि चलो तू बिटिया के यहाँ पठावें त्योहारी, समझू कि नाही? बताओ ले हाल, बियाह जब गए रहा देखे, तब तो कहत रहे हमरे 10-10 बीघा खेती बाटे। अरे सासू अम्मा कौनो चीज की तंगी हुई तो बतायो, गोहूँ चाउर हम लाई बोरे बोरा पठाई देब। हाँ, अब ई बाली जात के नाई दियत हौ, तो अब तोहरे अटते नाई है, आग लाग जरा जात बाटे। अरे तो गोहूँ चाउर के बात भई रहा, ई जोन्हरी के बात नाई भई रहा कि हाँ जोन्हरी भवा, आम भवा, और कौनो चीज खाए पिए वाला हुए, ले जाओ नैहरे पहुँचाओ, ई कुल नाई बात भई रहा, समझियो? अतना खेते में जोन्हरी परा है भाई, हाँ, कम से कम अभी 20 बोरा जोन्हरी लाग है। अरे खेतवा से तूर लायो, अतना जोन्हरी अब तूर लायन है तो ले जावा जाए, दे आवा जाए, चलो वैसे भेटाए आवा जाए, घूम टहरी आवा जाए। का दीन ना, बियाह भा रहा, कुछ दीन नाई रहा। हाँ, वह पाँच मुट्ठी अच्छत दे के तुम्हें विदा कर दीन ना। ऊपर से आई बाटे हियाँ से सब सामान ले ले जाती हुआँ गाँजत हियो। कौनो चीज ले जाए लागो नैहरे, तैसे तोहरे देही मा आग लाग जात बाटे। तहार दुनिया बरे लागत है, तहार नानी महतारी सब मर जात ही जुड़ताई। बोले ना ढेर, बताए दीत बाटे, बहुत तू बोलत बाटियो। पकड़ मुँहा तहार तूरिन दिया, अतरा जाने रहियो। अक्का बाली जो लइ गई तो तहार आज गोड़ हाथ तूरिन दिया हम, अतरा जाने रहियो। काहे न ले जाए देबो? हमार अधिकार नाई बाटे? हमार अधिकार बाटे। अतरा बाली तो हम लेन जाए सकी थे। पहले ही बताओ, खाना वाना कुछ बनाई सी? भूख लाग बाटे। खाना वाना कुछ ना बनाए है। जब नैहरे जाए के तब का करे खाना बनाई? हाँ, जात बाटी दौरी दौरी, तहार अम्मा हुआँ छाने होइहैं गोझिया गुलगुला, जाबो बस पाए जाबो खाई कहिया, है ना? बड़ी आई है, तू कम ना आई हो कि तू कम हुआ, हरामी नहीं कहे। तब छाने ना आई वैसे, कहूँ रे अम्मा के अंजना मिलत बाटे, गोझिया गुलगुला, पूरी कचौड़ी, बरिया फुलौरी सब बनत है। मोटकना हो, तहार अतिया हुआँ भर जाई, अब हियाँ हमरे बहिनिया कहिया के बनाई खवाई, हमरे अम्मा के बनाई खवाई, हमें के बनाई खवाई? तू तो जाती नैहरे हुआँ ठूस ठूस के चाप लेबो। काहे, उनके सबके हाथ गोड़ नाई है, वो ना बनाई पइहैं? आ एक बात बताओ, तुम्हें तो हमरे ओरी से बोले चाही, जब होते तब माई बहिनी की ओर से, माई बहिनी की ओर से बोलत बाटे हो। तोहरी ओरी से कब बोलब, जब नैहरे से सारा सामान ढोए ढोए ससुरे लइबे, और जब तक ससुरे ढोए ढोए ले जाबे, तो तोहरे ओरी से ना बोलब, अपने अम्मा, अपने बहिनी की ओर से बोलब। अच्छा, अच्छा, जब नैहरे से ढोए ढोए लेके आए थे, तब महतारी पूत का बहुत नीक लागत बाटे। अब हियाँ से कौनो सामान ले जाए थे, तब महतारी पूत का जुटे। अब का कही, अतका जरा कहते गरियावे, कतका जरा कहते गरियावे ना, कि गरियाई ऐसन गारी दी, ऐसन गारी दी कि तहार सबका दिमाग क्या ठंड हो जाए। हे मोटकन, अभी कहाँ का नियम है? बिटिया के घरे से कौनो सामान मायके ना जाए के चाही, बल्कि मायके से नहीं सामान आवत बाटे। अगर तोरे अकिल ना हो तो जाए अपने माई से पूछ ले। अच्छा, अच्छा, नैहरे ना ले जाए चाही, नैहरे से जवन आवे तवन चापे चापो घर भर। बाली लेके जाती, इतना सुंदर सुंदर बाली लाग रहा है, सोचत रहे अपने बहनोई रे पठाई दिया भाई, लेकिन ना आए। एक बात बताओ, तहारी बहिनी और बहनोई तो रोजे पहुंचा रहत बाटे, तहार जीजा तीसरे दिन आए के दता रहत है हियां, जैसे उनका घरे ठिकाना ही आई है, रोजे नीक नोहर बनाए बनाए चपाओ सबका। ए मोटका, हे, ज्यादा बोलबो ना, तब ये बलिया तोहरे मुंह में ठूसिन दिया भाई। बता, परनो रनो निकल जाइए, तरा तू जाने रही हो, मोटका भैंसियो नहीं कहे। हमार जीजा तोरे आँखी में खटकत है, आँखी में यहाँ। सोचत हिस कि हमार जीजा कबो अइबे ना करे। हमें तो लागत बाटे, छोटकी नंदिया कहिया तहार जीजा पटाए हैं, तब्बे पहुँचा रहत बाटे। अबे ज्यादा तू बोलबो ना तो तू आज पाई जाबो। तुम्हें अबे कानिन दियाबे, दुई चार लात जमाए दियाबे भैंसियो नहीं कहे। वो खरा ऊ, यह जेरा कहत बाटे पूरा अवधी वाला गरिया दी, अक्को चीज बाकी ना राखी, निचवा से ऊपरा ले नेउती, ऊपरा से निचवा ले नेउती। लेकिन अब का करी, मजबूरी पा जात बाटे। हाँ, कौनो भैया बहिनी का नीक लागत है, कौनो भैया बहिनी का लागत है बेकार। नहीं अबे अवधी भाषा में एक से एक गारी दी, 56 गारी दी, तब पता चलत। हम जाइत बाटे नैहरे, देखी थे हमें के रोके लिए थे। ये लइके जाई तू नैहरे, केकरे साथे जात बाटियो? तोहरे साथे जाबे, तू लइके जाबो, और केकरे साथे जाबे? ये के नौकर बाटे आवे ले जाए? अब इतना बलिया, इहो बलिया लइके चले खे। ई नाई है कि हाँ, बिना बलिया लइके चले खे, समझो? मोटकनो, ई बाली हम लइके जाबे ससुरारी पहुँचावे, ई हमरे बस के बात नाई है। और फिलहाल हम तो जाबे न करबे। तुहई हैया भगवती माई लूट लेके चली जाए, पता नहीं कहाँ बैठे रहे हो, के जानी कौने नक्षत्र में तहार दीदी काव खाए के पैदा की ना। हमें लागत बाटे कटहरवा पौवा खाए के पैदा किही ना, तब तू मरत हंसा जात बाटे हो। तोका लइ जाए के होए ना, तो ई बाली लइ जा, तो अपने खोपड़ी लइ जा धई के। हम ई कुल ना लइके जाबे, समझ में आवा तोका कि ना आए? ठीक है, ना जाओ और का। सोचन ना हमार बहिनी आइन बाटे, तो चलो हमरे बहिनिया से भेटाए आओ। आए? तब तू जाबे ना करबो, तब ना जाओ, बतिये बराई गवा। वस्ता जइहें ना बहिनी, ये कुछ मस्का पानी मारब तब ये जइहें। अब हमार घर ढेर बाली लइके जाए के बाटे, तो मर्दन का कुछ ना कुछ काबू करे खातिर बहिनी नून मिर्चा लगावही परत है। अरे छोटकनी आई ही, छोटकनी। हाँ, हमार छोटकी बहिनी आई ही। चलो छुअट बाटी तो ठीक है भाई, साली हुए साली साहिबा का चली बाली वाली चखवाई दी बढ़िया से इनी गाँव के बढ़िया बाली नरमा नरम गरमा गरम नून और नेबुआ के साथे बढ़िया रस चुआए चुआए। कहत रही कि दीदी हो जीजा है, हम कहेन हाँ बहिनी जीजा है, असा जीजा दिल्ली बम्बई ना जाते कमाए, घर ही रहत बाटे। त हम कहेन कि है तो कहत रही आवन जीजा भेटाए जाए हमसे, तब का कहत है, जाबो कि ना जाबो नदी गाड़ू नहीं का दजरी पुताऊ? ए, कही तो है भैंसिया, तोका सुनाई नाई परत है, कही तो है कि चल। अबहीं तक के तो कहत रहे हो ना जाबे, हैं? और जैसे साली नाम सुने तैसे उड़े लागे हो। अरे साली के नाम पर नाही, हम तो सोचेन हमरे मेहरारू का शरीर भारी है, पैदल जइहें मूड़े लाद लेके हारा थका रही हैं, और हम पातर के बाटे सुसुड़ी घर, आराम से नहीं हमार पतरी कमरिया लपक लपक के चली, आराम से पहुँचाई दिया। भैया जाबे तो नाई रहन ससुरारी, लेकिन अब हमार साली आई हैं, तो साली के चक्कर में तो जाही का पड़ी हमें। देखो जी धरिया, सुनो का सोचे लागे हो। तो पता अम्मा पुरनिया हो चुकी, बाबूजी पुरनिया हो चुके बाटे। और पुरनिया जो मैया मनई के कुल चीज खाए जीव कहत है, ले जाबो तो हमार बाबूजी चबाए लेहैं भाई नरम नरम भुट्टा भूज के, तो यही से तो कहित है। देखो अब हियां से निकुल दिहा रहबो, तो वह हलइयो कुछ ना कुछ तैयार होई, तब अम्मा हमार पठाई दिया करिहैं। ए मोटकी हे, एक ठो बात कही तोका? हाँ, कहा, का कहा था? एक सदिया मइहाँ एक ठो चैन दिहिन हा, हथवा मइहाँ एक ठो अंगूठी दिहिन हा, तो तनी कह दे मोटरसाइकिलियो दइ दियतिन तो ठीक रहा, काहे कि कौनो सामान ढोवे के होत है, ससुरारी ले जाए के होत है, तो जरे जाए साधन नाहीं मिलत है हाली, और शरम लागत है। ए जी, ज्यादा होशियारी ना गाँठो, बताए दीत बाटे। ज्यादा तुम्हें साधन चलावे के शौक होए ना, तो अपने कमाई के खरीद लियो, केहू साधन पाधन ना खरीद के दी। जब हम कुल कहीं लियबे, तो तू जौन बुलडोजर घताई बाटे, हैं? बियाह लेके तुहैं आए हैं, तू कौने कामे अइबो? सोचत रहेन कि चैन अंगूठी पाएन है, मोटरसाइकिल पाए जावे, ऊपर से नी मम्मन, सोना आधा ना आधा वो मिलावा है। एक ठो बिक्किये खरीद के दे देतीन तब ठीक रहा। साइकिलिया पैडलिया भाजे ले बिक्किये ठीक रहा, ताकि कौनो सामान धइलिया करी, भुट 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 करत चला चली त। मुँह देखा आपन, पराछित गत मुँह लइके चले हैं बिक्की चलावे, बड़े बिक्की चलावे वाला हैं। ज्यादा बोलबे ढेर कि चलबे? चलबे काहे ना? ऐसे चलबो ये कुर्ता पैजामा पहिन के? का भा? कुर्ता पैजामा में का भा? आज के फैशन है कुर्ता पैजामा, ठीक है? कुर्ता पैजामा से बनवारी चीन्हा जात बाटे कि हाँ के हुए के ना हुए। अब से इन्हें हम पैदरे जियता बहिनी, हर साल इन्हें हम लइके जात रहे, तो ये हमें पैदरे जियता रहे। अब से इनका मूड़े धराई के बाली, और खूब पैदरे चलन, जब इनके गोड़ हाथ पिराए लागे तब बात। साइकिल लेके चलिए, तो साइकिल कह दियो कि धराओ, साइकिल से ना जाए खाए, पैदल लेके चलो। तैयार हो जल्दी से, नहीं आई खाए। अरे हम तैयार हैं रे, तैयार हाली से। सेंटवा कहाँ रखे ही? लाओ सेंट वेंट मार ली ताकि महकाई लागी। सेंट नहीं तो अबे तुम्हें चार चुनी काट दे दिया भाई। साली से मिले चलत हो नदी गाड़ू नहीं के दजरी पुताऊ तब सेंट मार के चलत बाटे हो, और चाहे 12 महीना नहावे ना करो। ए मटकी, हाँ हैंडसम क्रीमिया कहाँ है रे? दिया बे तनी लगाई ली, मुँह गोरहर होई जाए। अब्बे क्रीमिया फेयर लवली ना, अब्बे तुम्हें लाए के दुधहरिया के मलेवे लगाई दिए, बड़े आयो है। अब बाली ले जाए के बहिनी अम्मा खिया, तो चाहे जवन ये कह लिए ना, अब्बे देखते इनके का हाल हम करीत। अब हमार गर्ज है ना, तो कौनो न कौनो बहाना मार के तो जाही परी। अरे अइबे कि हम जाई? हाँ, हाँ, आई था, रुका रहो। हे अम्मा हे, ई आग का करे सुलगाए हो? हे बिटिया, ई आग सुलगाए बाटे नी, अब ई हमार बिटिया आवत ही बड़का नी, वही से नी, अरे बाली लेके आवत ही, फोन करे रही, कहत रही, "अम्मा बहुत ताजा ताजा बाली है, और लेके आए तो बाटे हम, तो चबाए खातिर नी माँ, यही से आग वाग सुलगाए दिहन है पहले से नी, लेकिन हमार बिटिया आज बाली खूब चबावा जाई।" हाँ अम्मा, काफी दिन होइगा है, जोन्हरी नाई चबावा गए है, हमरो जीव कहत है जोन्हरी चबाए का यहाँ। अब नेबुआ उबुआ मंगाई लिया जाए अम्मा, अब नाई जाओ खुरपहा काकी खिया से मांग लाओ, उन्हीं खिया से नी मांग लाओ नेबुआ और काला नमक, खूब बढ़िया घसर के चबावा जाई। हे अम्मा हे, ई कैसन माई बिटिया पगलान बाटी कौरा तापत हियो, कहाँ अबही जाड़ पाला होए लाग है, हाँ? अरे कौरा नाय तापी थे दुल्हनिया, हमार बिटिया फोन करे रही, बाली लेके आवत ही एक बोरा, यही से नी अब्बे बाली भूजा जाई। तब अबही तब घरे हुई है ना, अबही सेंट, लाली, बुंदा, साड़ी, धोती, चप्पल, जूता, तैयारी बनावत हुई है, अबही से नी तू अगिया सुलगाए के बैठी ही। हाँ दुल्हन तो मारे दियो सेंट मारे, लाली बुंदा लगावे चाहे जवन करे, लगाए तैबे करी है। तौली की अगिया बुताई ना जाई, आय? इतना लकड़ी फालतू में यहाँ जलावत हियो। अरे तो और लकड़ी ले आई हम ना, इतना लकड़ी फालतू में यहाँ जलाई के बाटे, और लकड़ी न लाई धई दिया बे, कहूँ जंगल में झुराई गा बाटे, जंगल में लकड़ी ना मिली। अरे बूढ़ा तहार बस चले तो तू पूरा जितना लकड़िया रखा बाटे सब लकड़िया सुलगाई दियो। लागत बाटे जिंदगी में यहाँ बाली खाई ना आइयो, माल लबर लबर करे बाटे, जैसे ढिढ़ान मेहरारू। जात हियो। ए दुलहिन, ए, ज्यादा बोलो ना, तोहरे नैहरे जर जात है, आग लागत है, बर जात है, जब तोहरे नैहरे कुछ हुआ ही नाहीं है, तोहरे नैहरे से आवे तो जान पावो, हमरे बिटिया के हुआ तो बाटे लइके आवत ही, तब तोहरे जलन पैदा है। हो आए है तोहरे नैहरे से कौनो सामान? ए बुढ़ंचा हे, तू बिगहा ना बोए बाटी कि तू बिगहा बोए हो? देखी था तू कहाँ केतना सामान पहुँचावत हियो अपने नंदियन खिया। हमार बिटिया अपने घरे से बाली पठाई दिए, दाल पठाई दिए, केराव पठाई दिए, मटर पठाई दिए, आय, सब सामान आवत है, और हुर हुर खात हियो, लबर लबर करे रहबो। तिल पठाई दिए थी। तीसरे दिन कहिया ला अम्मा दाली दुल्हा बनाई, दल दुत्ता बनाई, तीसरा दिन नीक लागत है, फुलौरी, दल भरी पूड़ी, जब दाल पठाई दी तो रोजे दल भरी पूड़ी ये रहत बाटी, चाहे घर में तेल रहे चाहे ना रहे, नाहीं ताव। ई ज्यादा दाली दुल्हा उल्हा के नाव न लिया करो, हमें उतना पसंदो नाहीं है, समझी कि नाहीं? हे अम्मा हे, अबे बलिया आई जाए, दुइ चार जो बाली भूज के धई दियो, तब भीतरे लेके चली जाई है, बढ़िया नून मिर्चा लगाए के अंदर अंदर मसक दे हैं। अरे दादा रे दादा, कितना प्यारा मौसम बाटे, बदरिया मौसम में बहिनी बाली वाली खात बड़ा नीक लागत है। सोची तो बाटे नून मिर्चा पीस ली और नेबुआ मंगाई ली, अंदरवा ले जाई चार पांच ठो बहिनी और खाई दबाई के, चाहे पेटवा झरे, टेंशन नाहीं है, लेटरिन बना है बहिनी। आहा। हे भौजी, भौजी, का हुआ बच्ची, का गोहरावत हो? हे भौजी, तनी नून मिर्चा पीस लेती, भैया लगे फोन कर दियो, नेबुआ बजरिया से ले आई है, काला नमक, तनी खूब चटकारे पीसो तो खावा जाई। आहा, बड़ी बड़का नंद बाटी, त तुहे नाहीं बिलगात बाटे कि हाँ, चली दौड़ के कइली, और है का आगे रहत बाटियो? तू ही भौजी कह देबो तो कुछ होई जाई? काहे हम कह दी, काहे कह दी? मिर्चा पीसब तो हाथ गोड़ न भभाई का? का रे दुलहिनिया, आय? उ तुअर ननद हुए, तो उन्हें नमक मिर्चा नाहीं बूक के दे सकत बाटियो, आय? अगर कह दीस तो का भवा? तू ना इतना कह सकत हियो? हम ई तहार भूजी उजी बाल नाहीं चबाए बाटे, लेके अइहे तो हम कुकरे में धई दियबे, उबल जाए, दुइ सीटी मारी, और बढ़िया से नहीं हम खाई लियबे, समझियो? हे भौजी, हे ज्यादा बोलो ना, बे आई जाए तो सबसे आगे तुही खाए बैठ जाबो, ऊपर से कहत बाटी हम खाते ही नाहीं हन, हई नाहीं करी थे, हऊ नाहीं करी थे, खाई दे एक्टर रहत ही, बोलत ही बहुत। अगर यक्का बाली जो छुई लिहियो, तो तहार मारा गोड़ हाथ टूटिन जाई, अतारा तू जाने रहियो। बड़ी आई ही नोखे कहीं नहीं के बिटिया के से बाल आवत बाटे, और बाली के आँखी नाहीं देखे है जैसे। नोखे कोई हाल है, नोखे कनिया भुइना धनिया। बड़की दीदी का देख लिया थी भौजी, तो हरदम जरते रहत बाटी, हरदम जरी सुलगी रहत ही। अब अम्मा कुछ आ जात है बड़की बच्ची के से नी, तो हरदम खाऊं खाऊं मचाए रही है, भीतरे भीतरे ठूस लिए तो बाटी। अब आई ही एकदम कंठी पहिए ही, कंठी चरचर चरचर करे ही। तू कही था अम्मा कि कौनो सामान आवे पेटी बक्सा में रखा करो, तब की आई ना दीदी, बढ़िया कितना नीक नीक मिठाई लेके आई ना, कहन अपने पेटी बक्सा में रख के ताला मार दे, दुइ चार दिन खावा जाई, लेकिन नाही, ले ले पतोहिया, ले पतोहिया करे रहत बाटी, सारा ठूस ठास के बगल होइ गई और फिर नखरा मारत ही ऊपर से। अरे बहिनी, तलवा मार दी था, वो तो चबिया मांग के खोल लिया थी, ओकरे बड़ा गुण बाटे, जुल्फ हवा गोरहर की के। अरे अम्मा, ते कम नाई हिस, ते कम नाई हिस, चार दिन रिसियान रहबो, ओकरे बाद पतोहिया पतोहिया करे रहबो, पतोहिया का हरदम गुलामी करबो। हाँ, तहार ये आदत बाटे, हरदम नौटंकी तहार चालू रहत है। खाए खाए एकदम चबियान त ही, यही से तो बतिया आवत बाटे। नोखे के तोरे पतुआ ही, और दुनिया संसार में केहू के पतुआ है ये नाई, इही में तहार ड्रामा रहत है। अच्छा जा, हियाँ लड़े ना बैठ के, जा द्वार मारा बाहर ले, तो जीजो आवत है, तो दीदी आवत ही, समझिस कि नाही? जीजा आवत है अम्मा, तब तो मजा आ जाई, मजा। अच्छा हंसा ना ऐसी बैठ के, जीजा तहार आ जाइए, बोरा में से बाली निकोल के ले आयो, हम भुजबे, और तू पानी दाना दियो, ठीक है? अरे कहाँ हाली हाल भागी जात हिस रे? हाँ, बोरा हमरे मुड़े लदाए दीनी, अपना लप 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 भागी जात ही, चल नाई मिलत है। कहें थोरे धरे, थोरे धरे, अतना मुँह भर के ठुसु ठुसु धई दीनी बाटे, पूरा मुँह फुलु फुल। तोरे नाई देखात बाटे कि हमरे मुड़े में यहाँ गड़त बाटे, और दमका चली जात ही अपना नैहरे, ई ना पूछत ही कि हाँ गड़त है कि नाई गड़त है। हाँ तो का करी, एक ठो BMW ले लियो, वही लाद लिया, लेके चला। चली तो तोहरे माई से कहित नाई हमें BMW दे दियो, सब सामान लावे खरती। अरे अब हमार मजबूरी बाटे, सड़वाइन के और साली के चक्कर में जाइत बाटे, नहीं हम ई बाली वाली लेके जाइत ना। हाँ, नहीं ताओ, काहे कि हमार सड़वाइन, हमार साली हमें बड़ा प्यार करत बाटी। अच्छा, मुँह ना थूथुन बने चला है, मिथुन हुए वाली हाल है। हाँ, हमार मुँह थूथुन ना है सही से नी, हाली हाल भागो ना, हाले बोलवा लियो, समझियो? रे ददई रे दादा, मुड़वा हमार फाट के नास कटा हुए के उठा लियो बलिया जल्दी से नी। अरे हमार मांग टिकवा गिर जाई रे ददई रे दादा। चापे दाएं आगे ले जाए दाएं, तहार जुटे पिराए लागत है, हाँ? हुआँ जाबो तो तारीफ लुटबो तू कि अम्मा रे भौजी रे हम बाली लेके आएन है, हम मकई लेके आएन है, हम हई लेके आएन है, हम हऊ लेके आएन है। ले जा दाएं पलान निकसत है, पलान तहार। अतना कस के हाथ से धई दियो, मुड़वा हमार पिराए लाग, मुड़वा में जैसे छियद होइगा, छियद। हमारे घंटा से का हुआ था? कहन साइकिल लेके चले दे साइकिल, कहे नाई पैदल चला, साइकिल से नाई चले के बाटे, मोटका नाव नहीं कहे। साइकिल लेके आउते ही बाली खाली लाद लेते, हमें बैठेबे ना करते हो। हम पैदल चली तो कौन फायदा साइकिल लाए से नी? कौनो फायदा नहीं साइकिल वाइकिल लावे का। चली रहा हुआ से नी तब कहत रही अदली बदली करबे, कुछ दूर हम लेके चलबे, कुछ दूर तू लेके चलो। अब भले पकड़ो, अब ले चलो कुछ दूर। अरे हमार राजाऊ, हमार सैया, हमार करेजाऊ, हमार दुलरू, हमार फुलरू, बहिनिया हमार तबई एने से मिस कॉल मारा रही, का रे दीदी जीजा आवत है, हम कहेन हाँ रे, तो टेंशन न ले, जीजा सथवे आवत है। जल्दी जल्दी चलो, नहीं गलधरिया हो जाई, रास्ता बिरस्ता में बानर वानर मिलिहैं तो सारा बाली बाली धरा धरा रह जाई। ए जी, एक ठो तुमसे बात कही। अरे हमार बहिनिया कुंवारी रही तो हँसी मजाक किहो, लेकिन अब ब्याह गौन होइगा, ब्याह गौन के बाद दूसर है। अब ब्याह गौन के बाद ई नहीं कि चली साली से मजाक करी, चपक के बैठी, एका कुल ना करेउ। नहीं तो दोनों परानी झगड़ा कर लें, काहे कि ओकर आदमी बड़ा सकिहा है। ए, जब ओकर आदमी जान पाई तब तो झगड़ा लड़ाई होइ जाई। चुप्पे से चल मोटकी, ज्यादा चिल्लवाओ ना हमें। हे मलकिनिया, हे, एक ठो बात कही तोसे। आज इन कुल बतिया कइ लियो, घर चल के ना बतिया कइ पाइबो। हम तो कही तो बाटे ना, दुइ चार दिन रुका जाए, ओकरे बाद चला जाई। घरे चला जाई तो अम्मा दुइ बलिया तुरवइहैं और का करिहैं। नाही, कहूँ नाही घरे जाए के है, रुके के बाटे घरे चलो, समझे कि नाही? कौन जरूरी है यहाँ रुके का? यहाँ रात भर रहा जाए, सवेरे चल दिया जाए, दुइ चार रोज नाही रुके के है। अच्छा, हाली हाली चल, हमार खोपड़िया फाटा जात बाटे, हमरे मुड़वा में छेदे छेद होइ जाए, हमार बड़ो झर जाई, त हमार सड़ुआइनिया सरीवा हमार कहिहैं जीजा टकलू होइ गए, टकलू। कहाँ है तोहरे माई के मड़हवा? यह हमार दहिया भजा डारा तू उल्टा सीधा बोल के। दे दे 4 लाख रुपया, बनवाए दे बिल्डिंगिया, हैं? मड़हवा मड़हवा करे बाटे, जेकरे जवन रही तौने तो रही, केहू केहू के दिहा होई जाई। अरे अम्मा, आग वाग पहले से सुलगाए ही से। हाँ बिटिया, हाँ पहले से सुलगाए हैं। हम जानत रहन, हे बहिनी बलिया कहाँ है? हाँ बिटिया आई है, तुम्हें वका खुशी नाई है। बलिया गई अम्मा निकसी ज्यादा बाटियो। ई नाई कि बिटिया आई, हाल चाल पूछी, दाना पानी दी, तब बलिया पहले पूछे लागियो। अरे नाई बिटिया, तोहरो मुँह है, तब तू कहत रही सब आग वाग सुलगाए हन। आवत तो है पिछवा तहार दामाद लिहा बलिया बलिया। लिया, लिया, आए तो गए न हो। अरे बहिनी, केतना बाली लाद रही ला, दमाद हमार गिर पड़े, उठा बहिनी, उठा जल्दी से। ये दहिया में जंगरा ही नाई है, जब खाए पिए कहो खाना पानी, तब ना खइहैं पीहैं, उहै चाय चाट चाट के रह जइहैं, उहै चाय, तब बीमारे परिहैं, गिरबई करिहैं। सासू अम्मा, पाए लागी। खुश रहा भैया, खुश रहा। और भैया, का हाल चाल है? देखो सासू अम्मा, एक चक्कर आए तो अंगूठी दिहु, एक चक्कर आए तो चैन दिहु, और अब सी ई हाथी हमरे साथे बांध दिहु बाटे। आए, न काम के, न काज के, दुश्मन अनाज के। अरे भैया, का करी, बिटिया हमार मोटाई गए, रोटी कही बहिनी खा, रोटी नाई खाए, भतवे भात चापत रही, तो फूल गए। और का करी भैया, डेहरी घाट, अब तोहरे घर गई भैया, पतरुआओ चाहे मोटुआओ, हम का करी? हम कुछो ना जानी तो बाटे, हाथी तो दे दियो, लेकिन एक ठो मोटरसाइकिलियो हमें दियो, ई हाथी का ढुआवे खातिर। ए बेटा हे, दियबे काहे ना मोटरसाइकिलिया? समय आई तो दे दियबे, अबही नाय पहुँचे भैया। मजे मजे भगवान बढ़ंती देहे तो सब कुछ होइ जाई। सासू अम्मा, जवन नीक नीक बाली छाँट छाँट लायन है, जौने मइहाँ खूब दाना परा रहा, तौने बाली तूर के लायन है। ए अम्मा हे, भौजी का को बाली दिहव ना, भौजी वैसे बाली वाली चबाते नाई ही। हमरे ई नाई समझ में आवत है कि ये बलिया लेके चली और हियाँ आग वाग पहिलेन से सुलगा है कि झट से धई दिए, बस पाके लागे। ए बेटवा हे, पहिले बिटिया फोनवा करे रही, कहा रही अम्मा बाली लेके आए थे, आग वाग बारी सुलगाए रहे हो, यही से नी। तब ही से आग वाग जलाए लिहन ना भैया। और हो नंदोई, का हाल चाल है? तू तो बोलते ना है अपने सास का पाए हो। ओहो भौजी, ई पहिले एक बाली निकाल लिहियो, आ? बाली धई दे, अम्मा खातिर लायन है हम। हे सासू अम्मा हे, बलिया छोल छोल धई दियो, अगिया पहिया हुआ है। और हो भौजी, नंदोई तहार गए बगली बैठे, देखत ही अम्मा, इहे भौजी का आदत नाई नीक लागत बाटे। गई अपने नंदोई के सामने चिपक के बैठी, और उन्हों वैसे है। अरे मर्द तो हुआ थे कुकुर, जे उन्हें कह दी आ, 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 तू, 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 बस आगे पीछे लाग जइहैं। अरे हे मलकिन हे, वह कहाँ गई हमार साली साहिबा ननका? उ गए होई अपन लड़का बच्चा दूध दूध पियावत होई, टट्टी पट्टी साफ करत होई। ननकी गई, बड़ा याद आवत है तोहरे। तो जा पानी वानी पिया है भौजी, ले चलो इन्हें पानी वानी पियाओ तो। चलो नंदोई हमरे रूम में, यहाँ पानी वानी पी लियो। हाँ, हाँ, चलब, काहे न सरहा, चलब। हाँ, हाँ, जा इनके रूम में जा, जा मेरे पानी दाना पियो। देखियो, पनिया पियायो, और ना कुछ करे लागी पनिया के बहाना कि हाँ, टपाका नंदोई पानी बाटे, चली लेके वो लग जाई। अब ज्यादा दिमाग ना खराब करे, बताए दीत बाटे तुहे। हमरे मर्दा ले तहार मर्दा बड़ा नीक नाई है, समझ में आवा? अब नंदोई हुए हंसी मजाक करे तो हमार फर्ज बनत है ना। अरे हो बहिनी, कहाँ गई हो? आवा भी, तू तो अंदरवे घुसा रही हो, निकसे में वही नाई लियत ही दादा। भौजी जा तू पानी वानी के तैयारी करो तो। हाँ, जाइत बाटे। देख ले हैं नंदोई के साथ बैठत, त इनका हरदम जरा सुलगा करत है। मजाल है कि हाँ, 1 मिनट, 10 मिनट बैठ जाओ, हरदम इनके कुछ न कुछ लागे रहत बाटे। यही से देहिया भर हमार जर के आग हो जात है, आग, कि मोटकी का कब्बो बलैबे न करी। दीदी नमस्ते। खुश रहा बहिनी, खुश रहा। का हो बहिनी, आज तो बड़ा बनी ठनी बाटियो। आय? अरे दीदी, यसे बनी ठनी बाटे ना। हम सोचन जीजा आवत बाटे, बजारे अजारे जाबे, टिकिया चाउमीन खाबे, भले दुई लड़का के महतारी हन तो का भवा? हाँ, हाँ, काहे ना साली साहिबा, चलो हम बजारे तुम्हें लेके चली थे, घुमाई लाइबे। का खाबो? टिकिया खाबो, चाउमीन खाबो, मोमोज खाबो, कौन चीज खाबो? देखती बहिनी, जब हमार बहिनिये फूके लायक ही, यही के मन डोला है। एके भतार इतना खतरनाक है कि जान पाए तो इनका कूच दिए कूच, लेकिन इनके मन ऐसा ही डोला है जीजा के साथ रह गई। बादी में यहाँ हंसी मजाक करिए तो कहिए जीजा बहुत बेकार है, हियाँ मजाक करत रहे, हुआँ मजाक करत रहे। अरे अरे बहिनी, हमार शादी बियाह होइ गा बाटे, तब्बो तू मार पक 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 करे हो के जानी का। हैं, दुइ लड़का, तीन लड़का के महतारी होइ गए हैं, अब बात करत ही छप्पन टका का हो। ए बिटिया, हे सुनी। का होय, तहार का होय? ए बिटिया, साली हुए त भाई हंसी मजाक तो बनते बाटे, का ते खौरियान ही से? हाँ, साली हुए, जानत ही हुए का आदत कितना बेकार रहा। कहूँ ये हलन पकड़ी जात रही, कहूँ ये गन्नम पकड़ी जाए, कहूँ ये ओरारी में पकड़ी जाए, कहूँ ये कुरियम पकड़ी जाए, कहूँ भुसैलम पकड़ी जाए। हैं, बिना सदिये के प्रेग्नेंट होइ गई रही। कहूँ लड़कवा वाले एकदम से गरीब रहे तो बढ़िया घर द्वार मिल गवा, नहीं तो इन्हें के पूछत ना भतार काटो का। हमरे बगली बैठा सड़ुआइन, तुम्हें कहूँ जाए ना आए है। अरे बहिनी, त नैहरवा ई खूंटा गाड़े ही, काहे ना जात बाटी अपने भतारे खिया? अरे दीदी, हम तो सोचे नहीं है हमार दीदी बढ़िया से हाल चाल होई, मिला भेटावा जाई, तू तो पहुँचते करकराई लागी है। हमार कम नाई बाटे, अपने बिटिया का मिठान बाटे, नजदीक रहती तो हरदम मिठान रहती, यही का हरदम बलाए रहती। हमें पता है, यही का सब चीज ढोए ढोए दिए थी, हमार घर दूर है तो हमरे के कुछ पहुँचौतो नाई है। ए सासू अम्मा, खाली बतिये होई कि पनिये पियइबो? अरे बेटवा, रुका रहा, दुल्हनिया लावे गई ही, पता नहीं का करत ही, जैसे लागत बाटे कि पानी लावे चली गई बाटी कुआं से भरे। चलो जीजा, हम पनिया पियाई दी। हाँ, हाँ, सढ़ुआइन, चलो, चलो हमार सढ़ुआइन, हमार रानी, हमार सब कुछ। अब्बे जौन मेठलात हो मेहरारू घत, छिनार मेहरारू घत, अब्बे तुहे हम बताइत बाटे। अउ इनहू कहिया घुपटारो कहिया, दुई तीन लात दिया पिछवई से, नी बस करिहइये टूटिन जाई। ज्यादा प्यासा हुआ बाऊ ना, तब ले चला वही गौवा के कुआं में, यहाँ दोनों गोड़ा में रसरी बांध के लटकाए दियब, पी हुआ बा पानी। अब यह तो सोचत है कि हम घरे चला जाए, यहाँ ससुरारी में न रही ना, हरदम हमें देखे जरा करत ही, सुलगा करत ही। ए महे, तू बाली दे दे भूज के ने, और खाते चला जाए। रास्ता में यहाँ 20 रुपया वाला पानी ले ले, पी ले, नहीं नल वाला लाग रही तो पी ले हैं, कोनो जरूरत नहीं है 20 रुपया खर्चा करे का। मोटका नाव नाई का जवन मेर तू बोलत है कि जैसे हमरे खिया बाली है ये ना आई बाटे, हाँ, पीते खाते चला जाई है, यह जरा कहते मारी दुई तीन लात खींच के का। अरे जीजा, ससुराल में आए बाटे, झगड़ा लड़ाई नाई करा जात है, का दम से झगड़ा लड़ाई करत बाटे आओ। हे बिटिया, उनका हक है दामाद बाबू का, हमरे बिटियो का हक है। जीजा साली बतवात है, बतवाए दियो, मुंह से बोले कोई छिनार नाई होई जात है। चलो हो, पनिया वनिया पियाइबो कि प्यासन मारे रहबो? एक तो मुड़े पहिया बाली लेके आयन बाटे और पूरा नटिया सुखाई गा है। ए मोटका हे, हम साली साहिबा के साथे जाई थे घूमब टहलब, बोलब बतवाबे और कहत रही बजरिया ले जाई घुमाई लाई। कौनो जरूरत नाई है बोले बतवा के बाजार ले जाए कहीं। नानी नहीं का रोजे रोज बाजार जात बाटी, अबहीं तक के नाई जाए पात रही, इनके रोज कुछ ना कुछ घटे रहत है। राम जादव नहीं का। अरे दीदी, तै तो देख देख जलत ही हमसे हो, अतना जरा जात है। अरे अम्मा, इनके आदत नाई जानत हो, ये बहुत नेचर के बहुत गलत इंसान बाटे। तब की चली आए ना रक्षाबंधन हो दीना, पड़ोसन पटाई ली ना पड़ोसन, हाँ? अब तू ही रहत है मेहररुआ। अरे अम्मा, कहा थी कहबे ही कि हमार बिटिया कहा थी, ओकर मुंह घत मुंह नाई और पिछवाड़ा घत पिछवाड़ा नाई, तौने पहिया वही पर लभान नहीं, नक चिपटही, नक चिपटही रही। बताओ ले हाली, कौन तमाशा हुआ थे भैया? अरे अम्मा, जितना सामान खाए पिए वाला धयान ना, लहसुन, मिर्चा, हल्दी, मिर्चा, धनिया और टमाटर, प्याज, साग, सब्जी जितना रहा, हियां तक का एक ठो प्लास्टिक के बाल्टी धरे रहे, कपड़ा उपड़ा छांटत रहे, उहा उठाए दे दी नदिया गाड़ा दे जरी पुतावा। ये जी कहत है ना, इन्हें अचकन खुमची, अचकन खुमची ना, ये जरा कहत बाटे ही अंगीठिया उठाए के इनके मुंह में झोंक दी। इनका आदत बहुत खराब है, बिगवा घत के ताकत है, बस उन्हीं कही है, ना ये हाथ चक लगाए बाटी, इन्हों कखिया फुआरे खाए। बताओ सासू अम्मा, तुही हम कामे चला जात रहेन और घरे दुआरे में ताला मारा नाई रहत रहा, हैं? और के जानी के काव निकाल लेगा, हम देखेन थोड़ी ना है। बढ़िया से नी, पैंट बुशर्ट पहिन लियो। हाँ, तब लेगी पहिन के आए है, लेगी। अरे, तहार बस चले तो तू हमें सेवा पहिराओ, सेवा। सेवा ना, अपन पलजुइया दे दी। कुर्ता पैजामा झार के आए बाटे, टाइट टाइट बना है पूरा सामान। सासू अम्मा, पानी नाई पूछू, पूरा दिन बीत गए, हाँ? का करी भैया, पतोहिया हमार गए, अबे लौटबे नाई की से। जा भैया, जा पी लियो अंदरवा। हाँ जीजा, चलो पनिया दे दी, पी लियो। देखत हो अम्मा, इनका नियत सही नाई बाटे। ये सब अंदर गए हैं, कुछ ना कुछ होबे करी। अरे बिटिया, तू तो शंका करा करत ही दामाद के ऊपर। ई शक के बीमारी ना कबो छूटी, समझियो? शक बिल्कुल भी ना करा करो।